देखा बुढ़ऊ, बुढ़ौती में ना सटका जिन, ठीक बाटे, नहीं बुलाई का भैया, क्या है? अरे है। बताओ भैया, कल्लू भैया बताओ इधर हम। तो हेलो भैया, आप सभी का स्वागत है। तो आज देखिए हम लोग आए थे कल्लू भाई के घर। तो भाई का शूटिंग चल रहा था, तो बाकी का टीम भाई लोग उधर पीछे खड़े हुए हैं। तो चलिए आप सभी से मिलाते हैं, आप लोग बने रहिए वीडियो में। तो देखिए भाई, अभी शूटिंग चल रहा था, भाई से मिलकर अच्छा लगा। नमस्कार भाई लोग, कल्लू भाई, प्रणाम। ये भाई कल्लू भाई है, यही भाई। हेलो भाई लोग, नमस्ते, प्रणाम। आप सब कैसन बाटेन? उम्मीद करब जहाँ भी होई एकदम मस्त होई, लेत होई, देत होई, मजा पानी, खाना पानी। और दादाजी, आप दादाजी बोल रहे थे। हाँ। दादाजी ना है यार, आप चाचा, चाचा है। अरे भैया, वो तो होई गवा, आप लोग हम लोग जानते हैं, लेकिन अब का है ना कि मतलब साथे आप दादा का रोल करत हैं ना। नहीं, दादा कक्का रोल करे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। तो आप लोग की शूटिंग चल रहा है? हाँ, हमारे तो शूट चल रहा है भैया। आज शूटिंग होता है इनका किंग शॉट कॉमेडी वाले भाई, बहुत तगड़ा कॉमेडी बा। जल्दी आए इनके चैनल पे, आप सब जाके देखेंगे, बहुत मजा आए। लोग आए भैया, आप सब कहाँ से आए हैं? भैया, हम से आए मुगरा बादशाहपुर से। अच्छा, मुगरा बादशाहपुर भैया। तो चैनल का नाम का बाटे, पहले आप ही बताई दें। भैया, हमारे चैनल का नाम है पब्लिक नेटवर्क 2। अच्छा, पब्लिक नेटवर्क 2। तो भाई लोग, जितना जने ई चैनल पे वीडियो देखत हैं, तो भैया भी सपोर्ट करें, सब्सक्राइब करें। काहे से भैया उतना दूर से आए हैं बेचारे के, कुछ ना कुछ जरूर, मतलब, मेहनत तो भाई लोग चाहे। तो सब्सक्राइब करें, सपोर्ट करें, शेयर करें, जैसे आप सब हमें सबके आशीर्वाद करें। भाई लोग, आप सब इसे हमें सब प्यार दुलार आशीर्वाद देकर हमें सब के वदे पहुँचा देना आप सब। भैया जानते हैं, जो भी सब कुछ हम आपस सब बांटें पब्लिक लोग, भैया हम सब जान ला एक छोटा मोटा कलाकार आप सबके बीच में मनोरंजन, चाहे जो भी मतलब वीडियो बनाए थे, आप सब बीच में लाए थे, आप सब प्यार आशीर्वाद मिले थे, तो हम सब जाना सुनते हैं। आप सब भी देखा था, तब हम सब और भाई लोग, ऐसे आप सबके हाथ जोड़ के निवेदन बा कि भैया लोग के भी सपोर्ट करें, ताकि ये सब भी अपने लाइफ में आगे के बढ़े, अपने माई बाप को, मतलब, हर जो इससे गाँव पूरा भाई जानते हैं, शुरू से हम सब वीडियो बनाते रहे, बहुत कुछ सब कहा सुनते रहे, ताकि ना सब भाई जानते कि न कुछ न कुछ कहते, मुँहे भले न बोले, हम वो सुने हैं यार, ताकि सबके मुँहे भाई लोग सब, मतलब कि जे जे जौन बात शब्द बोलत है भाई, बाई चांस वो सब वीडियो देखत होए, तो भैया लोग बुरा मत माना जाए, लेकिन भैया लोग सब जन सपोर्ट करे, ताकि इसे हम अपने सब बात मतलब जवाब दे सके। हाँ। आपस से कहानी बता दी बीती हुई, काहे कि हमारे सबको जौन बीते भाई, का पता ना सबको बीतत है भाई लोग वो चीज। बिल्कुल भैया, बिल्कुल। भैया जी जौन कहा थे, उ सब बिल्कुल बीतत है। काहे से आरी बगल का आदमी देखा भैया, कहा थिन भैया ऐसे करत है, वैसे करत है। अब का करी भैया, कुछ करे के लिए कुछ खोवे के पड़ जात है ना। कुछ खोवे यार, भैया बहुत मेहनत करे रहा हूँ, तब आज भैया रंग भाई लोग, 2016 से हम सब लगा रहे, लेकिन बीच में से काम छोड़ देते, खा ये वीडियो नहीं चले, सब बोली ये जाके धंधा खोले रहे हैं। हाँ, तो मतलब 2016 से हम ना लगा, मतलब पर्सनल हम ना करत रहे। भैया का डायलॉग बोल करत रहे ना सब। कल्लू भाई, डायलॉग बोला, बताओ, आप सब डायलॉग बताओ, वो बोली। अरे, आप कौनो भी डायलॉग। भौजी वाला बोल दी, लेकिन भौजी है ना, भौजी कुछ काम करे गए। काम कर। अच्छा, चला, हमें भौजी समझ गए। हाँ? रामायण डायलॉग। भौजी लिए समझ लिया, चल, तो फिर हम सही में तो चल बता। हाँ, चल। हाँ? छिनरावत मरबो करे सर। तो भाई लोग, वैसे डायलॉग बहुत बा, लेकिन याद ना रहते। मौके में हर चीज भुला जाए था, तब वो कुछ ना कुछ याद करके आप सब बोलत बीच में भाई। याद ना आता तो कुछ बोला जा सब भैया। कल्लू, तो सबसे फेमस डायलॉग अपन बोल दे। हमारा सबसे फेमस डायलॉग। हाँ। वो रामायण वाला बोल दे। रामायण वाला ना हो। रामायण वाला ना। बियाह करबा कि हरदम रणवे रहा। हाँ, बोल दे, वही बोल दे। तो भाई लोग, ये पूरा कंफर्म याद ना हो घर। ये ऐसन डायलॉग रहा कि मतलब, अरे भैया बेटा रहन, मतलब, से बेटवा लगत रहन, तो उनका डायलॉग रहा का, मतलब, से मंत्री को राजू मंत्री, बियाह करबा कि हरदम रणवे रहबा। कैसन रणवे बे? वह रणवे। शादी उदी करबे कि ना? अब इतने ना, वो डायलॉग जवन हुए। डायलॉग खूब वायरल हो भैया, अरविंद अकेला कल्लू हैं जवन हुए, उनपे गाना गाए दे रहे हैं। तो भैया, अभी देखिए, हमारे दादाजी यहाँ खड़े हैं, पूरी हमारी टीम आई थी, बाकी पूरी टीम नहीं आई है। हम लोग आए, विशाल भाई आए हुए हैं, उधर कैमरामैन हमारे नीलेश आए हुए हैं, और बाकी दादाजी आप भी मिल लीजिए, कल्लू भाई से मिलिए। हाँ, तो भैया, अरे नमस्ते, हम आप सबसे कहते हैं। नमस्ते दादाजी। भैया, अगर हमारे सब कौनो यहाँ तरह से मतलब गलती हो, ओकर क्षमा करत जाए। अरे, कौनो ना है। जौन हमार गलती आवे के करे हैं। का भैया? बदरी मांगन, टाइम ना मिल पाया सके, बहुत कम मिले। भैया, नंबर होत ना, वही मार्च अप्रैल मार्च घाम ही रहत एकदम। बैठ के बतिया जाते एक घंटा घामे में। अब ला, ताकि मुंह पसीना गाड़ी चला जाए। एक नंबर बा। एक नंबर बा भैया। का भैया, कॉमेडी टीम में आदमी ज्यादा एंटरटेनमेंट करे विदा। और भाई लोग, भाई लोग, और एक चीज आप सबके बता दें, पब्लिक भैया लोग, कि देखा, हम सब देखा है, एक छोटा मोटा कॉमेडियन बाटी भैया लोग, अगर हम सब मुँह से जो भी छोटा मोटा मतलब गलती है, मतलब कोनो ऐसा अपशब्द शब्द निकल जाए, ओके मतलब दिल पे मत लीजिए। अभी कहा कि जनता बट आजकल के थोड़ा हम सब दो चार शब्द से बोले तो वीडियो वायरल रहा। कहाँ से भाई लोग? अब देखो भाई, वीडियो में थोड़ा बहुत बोले बढ़िया था, अगर बोलिए तो आदमी मजा ही ना आए देखने में। आजकल के जमाने में बहुत लोग हैं, मतलब, जो अश्लीलता देखत हैं, बहुत लोग जो है नॉर्मली चीज देखत हैं, तो एके विषय में कुछ कह ना सकते भाई। सोच पे डिपेंड करत, भाई लोग, सोच पे डिपेंड करत कि का सोचत है। ठीक बा भैया, तब पकड़े पकड़े हमार हथवा पिराइला। तब ये चला, कौनो बात ना, हाथ पिराला, चला ठीक। तो भाई लोग, आज हमरा से थोड़ा शूटिंग बाटे, नाते भैया लोग थोड़ा कम समय दे पाए, कोई नाराज मत हो जाए। अरे भाई, बिल्कुल, आप मिलेन, कम से कम आपसे हम लोग आए, मिल गए, ये बहुत अच्छी बात है। हाँ। आप सब देखें, यहाँ भाभी जी आइ गए हैं। भाभी जी, आप बोलें कुछ। हेलो भाई लोग, नमस्कार, प्रणाम। I hope आप सब बहुत ही अच्छा होगा। स्वागत बा आप सबके ब्लॉग वीडियो में। और आप सब कहाँ से ब्लॉग देखत हैं, आप सब कमेंट करके बताया। और आप लोग कहाँ से आए हैं? हम लोग बताओ, इधर बताओ, का करे बतावत है? बतावत भैया, कल्लू भैया बताओ इधर। हम लोग भौजी तोका देखे इधर बड़ा दूर से आई है, यहाँ से, बादशाहपुर से। बादशाहपुर से उतना दूर से आए आप सब? बादशाहपुर से आए हैं। बहुत बहुत स्वागत बा आप सबके। ऐसे ही आप सब आगे बढ़त जा। तो और भाई लोग, आप सबके बता दी, आपके चैनल का नाम है? Public network 2। Public network 2 channel पे आप सबके स्वागत बा भाई लोग। और जितना हो सके उतना सब्सक्राइब करत जा और आप सब शेयर करत जा और सपोर्ट करत जा। हे यहाँ आवा हो, हे कलूटा। आओ दादा, दादा मिल ला, हमरे मिल ला भैया। और भौजी? ठीक बाटी, अपन बताओ। तोहार दुनो धैली का गोड़वा? अरे नाही। ए दादा, ए। अरे भैया, भौजी का हमरे छेड़ा जिन जानक ना। अरे राजू, ऐसे करबा? देखत हा इतना बढ़िया भौजी काटे गोड़ धैली यार। हे देखा बुढ़ऊ, बुढ़ौती में ना सटका जिन, ठीक बाटे, नहीं बुलाई का भैया, क्या है? अरे दुल्हन, अब जानत हऊ, बुढ़ाई जाए, जबान थोड़ा फिसल गवा। देख लुआ। हाँ। जो गोजी में तेल लगा के लिया था। जो गोजी में तेल लगा लिया। बुढ़ऊ ज्यादा सटियाई गए हैं। हाँ, हाँ, मार बुढ़ऊ की बाल लेते। देखा जाओ ना, दुनो दुल्हन वहाँ मिल के चाप नहीं बुढ़वा। हाँ, जब बुढ़ाई नहीं तार जवानी मुड़ियान बतत का होए। तो भाई लोग, तनी जल्दी करावे, हाँ, भीज गए नो। तो भैया, भाभी अरे भीजत हैं, भगवान पानी बरसत हैं, त हम लोग भैया अरे फिर भी, मतलब, फिर से कभो आओ मिले। हाँ। बिल्कुल भैया, एकदम स्वागत है आप सभी के। भैया के नंबर ले लो, भैया के नंबर ले ले बेटा। हाँ, ले ले। तो जा भाभी, आप लोग ठीक बा भाई लोग, अब हम जात बाटी, काहे कि बारिश बहुत तेज होत बाटे। आप सब चैनल सब्सक्राइब कर लीजिए। Bye bye. Bye bye. तो ठीक है भैया, भौजी अरे गइन, भैया अरे खड़ा ना, आप लोग जाए भीजत हैं। हाँ, ठीक है। भैया, आप छाँय हो जाए, अब छाँय भाग। भाई लोग, भैया के सपोर्ट करें, सब्सक्राइब करें, शेयर जरूर करें।